अरे बप्पा, अरे मोरे दादा, केतना दखिनहिया भतार काटी के खेतवा में उज्जर उज्जर एकदम उजरौटी भय बाटे खरबुजवा। अउ हम्मे तो आज तक पता ही ना चला, तनिको भनक नाई दिहिस उ दखिनहिया कि हमरे खेतवा में खरबूज फरा बाटे। उ तो आज वैसे आवत रहन तो दखिनहिया के घरा मार बिया बिया, मार बिया बिया खरबुजवा परा रहा। तो हम कहन लाओ चली देखी खेतवा महियन का एकरे बोआ बाटे। दादा, एतना हऊ निकरी, ललचही। अउ जो कहूँ हमरे खेते में फरा हुअत, तब दखिनहो भतार काटो, मुहारा खोद डरती, कहती, "जिज्जी, आज एक ठो दइ दियो, खाइ ली।" फिर बिहना भे अउती, कहती, "जिज्जी, आज एक ठो दइ दियो, खाइ ली, हमार सलोनिया रोवत ही, हमरे सलोनिया के पापा मांगिन ही, आज हमरे बुढ़ऊ मांगिन ही खाए का, आज हमरे बूढ़ा मरत हई।" लेकिन हो देखो, जब अपना दिए के भय, तो कवन मेर के लुकुआए बाटी ये, अब लइ लेहैं जिज्जी से कौनो चीज ये, मांगे पर ना एक डरा नुहन न दियब अब हम। लेकिन चिंता ना करे, हमरो नाव है मोटका देवी। हमहू ऐसे सहजे ना इनके खरबुजवा छोड़ देबै। आज इनका खरबुजा चोराइब तो चोराइब, यहीं बैठ के बल भर खाब, पेट भर अच्छे खाब। तब वही लागे चार ठो चोराइब मूड़े में धई के, तब लइके जाबे आज हम गठरी बान्ही के घरे। अउ अपने झिनकू के बप्पो का दियबे खाए कहियन, कह दियब लियो खरीद के लइके आए बाटेन, आए रहा बिकाए गोहूँ दइ के खरीदेन बाटे। बताइब नहीं कि दखिनहा खेते वहाँ से चरुआई के लइके आएन बाटे। रहो तू, रहो तू ललचहो, आज तोहार खेतवा नास ना कर डारेन ना, तो हमरो नाव मोटका देवी नहीं। मने अन्हे हम आपन पक्की सखी जानत रहन, चाहे जौन चीज हमरे खेते में फरे, चाहे हमरे पेड़े पलई में फरे, कुल चीज हम इन्हें बलाए, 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 बलाए खवैबो करी, ओकरे बाद दयू देई। और ये हमरे साथे इतना बड़ा धोखा की कि एक ठो खरबूज नाई दिही कि लियो लइ जाओ, खाई लियो, गेदहरन का खवाई दियो। इतना खरबूज दादा हम अपने जिंदगी में नाई देखे रहन केहू खेते में फरा, जैसे कहे खेते में फरा बाटे। कहूँ सांस नाई बाटे, इतना खरबूज फरा बाटे। ऐ भवानी परे जाए दादा, का जनी कहाँ से बिया लाई के बोए रही। एकदम जान परत बाटे विदेशी खरबूज हुए, उज्जर, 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 एकदम सनी उजरौटी भय बाय खेतवा महिया। ले चली थे खाबो करब, बियो धई दियब। अगले साल हमहू बोइब, और बोई के तब बेचब वही लागे, बेच बेच के खरबूजा करोड़पति होई जाबे। के हुआ हो हमरे खेतवा महियन? के हुआ देखात बाटू नीली नीली? अरे आइब ना तो वहीं करनिया बनाए दियब, एका जान लियो कि तो खेतवा मा से निकर परो। आई थे, रुकी जाओ, रुकी जाओ, के हुओ? हाय राम रे, ई तो मानो दखिनहिया आई गे दादा, अब हम का करी, कहाँ लुकाई? ई खेतवा में की तो वल्ली जाई, नहीं जो कहूँ देखिस भतार काटी, तो जाए गउँवा भरे में कह दी कि हमरे बड़की जिज्जी, हमरे खेतवा महियन चरावत रही खरबुज्जा दादा, पूरे गउँवा में कहूँ मुँह देखावे लायक न छोड़ी हम्मे उ। अब वहू से बढ़ के तो ओकर जौन एक ठो बेटउआ बाटे कलुटवा, खपरी पियनी अस बाटे, लेकिन ओकर बतकही, ओकर बतकही आसमाने पहिया चलत बाटे। अरे उ जाई दूर दूर कहाई, नाते बाते में कह दियई कि हमार खरबूजा चोरावत रहिन। अपना तो उ कलुटवा चाहे जौन चीज बनाई, बिना खाए लिहे घर से डोली नाही, लेकिन आपन चीज उहो दिए नाही जानत। अरे जैसे महतरिया रही वैसे बेटउआ है। अब हम का करी, कहाँ लुकाई जाई? का जनी के खेतवा हमरे फूंक दहावे आए रहा, देखात नाई बा, चली गई, नाई तो इज्जत बनाए धई दीत आज हम। बची गयन दादा, देख नाई पावत ही मानो। जाई केहू नाई बा, तौलिक जाई बनाए खाए आई, और ओकरे बाद महियन महुआ जौन सब बीने रहिन ओका बटवाए आई, तब वही लागे फिर आई रखाई हम आपन खरबूजा दादा। नाई जो केहू जान ही गए कि इनके खेत में खरबूजा फरा बा, तो सपारी के धई दिए। यह गाँव मनई बहुत जरे फूंके लायक बाटे। अरे दादा गए भतरा काटी गए, कहाँ देखिस नाई हम्मे। अरे भगवान, आज हम्मे साफे साफ तू बचाए लिहो। और काव कही, हमार नसीब दादा आज सुअज रहा, हमार तकदीर की जौन हम दखिनहिया के आँखी से बची गयन। नाई तो राम जाने किया काढ़ काढ़ गरियावत दादा। अरे जाओ दादा, भतरा काटो, अबहिन तुहे आवे के रहा छिकियो। इहे मना कहत बा निकुडवा काट के बहाई दी। अरे के हुआ दादा, हमरे खेतवा महिया छींकत बाटे दादा, पूरा खेतवा हमार सत्यानाश करे डारत बाटे दादा। हाय रे मरी मैया, हाय रे हमार ददई, बड़की जिज्जी तू हो दादा। तुहे ऐसा हम नाही जानत रहन जिज्जी कि तू हमार खरबुजवा चोरावे आवत है, बाप रे बाप। अरे हमार जिज्जी कहे होतू तो दई दीत, दई दीत, दुई चार ठो खाई लेतू भर पेट दादा। का करे ई कुल करम करे तू चली गयू? कवन बड़की जिज्जी रे, कवन जिज्जी? हम कौनो केहू के बड़की जिज्जी नाई हुई, बरम हुई, बरम, बरम, बरम। तोका छोड़ब नाई, तोका धरब, धरब, धरब रे, तोका बर्बाद कइके छोड़ब। हम बरम होई, बरम, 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 हम जिज्जी उज्जी नाई होई। अरे बरम देवता, तब तू खरबूजा खात हियो? दुष्ट नारी, हमरे साथे मजाक करती हो? हाँ, मजाक करती हो? हम खरबूजा खाई है, खरबूजा? अब मैं तुझे भस्म कर दूंगी, जला दूंगी रे, जला दूंगी, बर्बाद कर दूंगी, मिटा दूंगी तेरे को। पहले खेत जलाई, फिर घर जलाई, फिर तोर परिवार जलाई, परिवार बर्बाद करब। अरे बरम महाराज, हमसे बहुत बड़ी गलती होइ गई, बहुत बड़ी भूल होइ गई। अरे बरम महाराज हो, अब अइसन तुहे नाई कहब, अइसन नाई कहब तुहका। बचाए लियो बरम महाराज, हमरे लड़कियन बच्चन खेत बारी सबका, एहमेर ना करो दादा। तुअर पटीदार चाहत बा कि तै बर्बाद होइ जा, मिटि जा। उहे पूजा पाठ दिहिसी तब हम आएन है वही लागे तोरे लगे। तुअर पटीदार तोका बर्बाद करे पहिन लपटियान बाटे। बरम महाराज, तू कैसे जाबो? बताए दियो, तुहे कवन पूजा पाठ चाही, तब जाबो वही लागे। तो सुन, जवन हम कहत हई, उहे तोका करे के परी, हाँ। रोज, रोज दुइ दुइ खरबूजा सुबेरे संझा मोटकी के घरे पहुँचावा करो, ओकरे बाद हम छोड़ के चली जाबे तोहार खेत बारी। अरे बरम महाराज, दुइ दुइ काहे, चार चार खरबूजा रोज पहुँचावा करबे, लेकिन छोड़ दियो हमरे लोग का। अरे बड़की अम्मा, हियाँ तू का करत हो? काहे इतना रिसी परी हो? हम आएन है घरा तब्बे से तुहे अगुआरत रहेन। कवन बड़की अम्मा? केकर बड़की अम्मा रे? हम केहू बड़की अम्मा उम्मा नाई होई, हम बरम होई, बरम, बरम, बरम। अरे बरम महाराज, हँसी से तो नाई लागत हो कि बरम हो, लागत बा जैसे चुरैल हो, चुरैल। मेरे साथ तू मजाक करता है, मैं तुझे अभी खत्म कर दूंगा, जान से खत्म कर दूंगा रे। अरे नाई बरम महाराज, हमार लरिका हुए, माफ कइ दियो भाई, छोट बाटे, ओकरे ओतरा की बुद्धि नाई बाटे महाराज। हे बरम महाराज, एक ठो गाना सुनाई। लड़का बहुत मजाकिया लगता है, सुनाओ, सुनाओ लड़का, एक गाना सुनाओ। काली साड़ी लै दो बालमू, कमर में छिप जाए, कमर में छिप जाए हो, कमर में छिप जाए। काली साड़ी लै दो बालमू, कमर में छिप जाए। वह सड़िया ससुर मोर लाए, अरे वह सड़िया ससुर मोर लाए, अरे देखि देख ससुइया जरी जाए, अरे काली साड़ी लाए द बालमू, कमर में छिप जाए, काली साड़ी लाए द बालमू, कमर में छिप जाए। अरे वह सड़िया जियठा मोर लाए, वह रे सड़िया जियठा मोर लाए, देख जेठनिया जरी जरी जाए रे, अरे काली साड़ी लाए द बालमू, कमर में छिप जाए। अरे वह सड़िया देवर मोर लाए, वह रे सड़िया देवर मोर लाए, अरे देख देख देवरनिया जरी जाए, काली साड़ी लाए द बालमू, कमर में छिप जाए, काली साड़ी लाए द बालमू, कमर में छिप जाए। अरे वह सड़िया सैया मोर लाए, वह रे सड़िया सैया मोर लाए, मोर सौतनिया देख के जरी जाए, काली साड़ी लाए द बालमू, कमर में छिप जाए। बरम महाराज, हमार गाना कैसन लाग? बालक, मैं तेरे गाने पर बहुत खुश हूँ। अच्छा तो बरम महाराज, दे दियो तब 10 रुपया। अच्छा तो बालक, तुहे 10 रुपया देवाई देबे, लइके खरबूजा पहले मोटकी के घरे जाओ, तब वही लागे कह दिए मोटकी से कि 10 रुपया दे दिए। ठीक है बरम महाराज, हम लइके जात है। देखो भैया बाबू लोग, घुघुटा रहो का एक्को खरबूजा नाई निकलत रहा, लेकिन जवन जुगाड़ लगाए लिहन है ना कि अब ये दोनों जून हमरे खिया खरबूजा पठवइहैं। अब वीडियो जो पसंद आए हुई आप सबका खरबूजा वाला हमार, तो वीडियो का एक लाइक कर दियो, प्यारा सा एक ठो कमेंट कर दियो, चैनल का जो सब्सक्राइब ना किए हुए तो चैनल का तुरंत सब्सक्राइब कर लियो।